कहो भैया, काहे उदास है बहुत? अरे यार भैया, का बताई यार, गैस चुक गया है और जौन बड़ी लाइन लागी है कालकन में, तो खड़ा होए के मन नहीं कहता है यार। कहूँ कंडी संडी जुगाड़ हो तो बतौते है यार, चले के। बहुत कंडी है यार। हाँ? देखी, छोटू मोड़ैया में। छोटू मोड़ैया में? हाँ। कैसे हो यार? मशीनिया बहुत है। अरे यार, सही दिमाग बताया। चला आज भैया, कहीं का अपने चला। हाँ, चलिए, एक दो बजे एक आध बेरिया होई जे, हमार मेहरारू हमका कुछ ना बोली। ठीक है। चला। अरे यार, बोरियो त लेबे, केनो भरबे कंडिया? ला, चला। चला। का चुप्पे चुप्पे निकला? चाहे चुप्पे चुप्पे निकले, चाहे चुप्पे चुप्पे, तोसे का मतलब है? बताओ ना, भैया, दुनो दोस्त दोस्त मिल के नहा नहा कहाँ जात? तोहर मौसी के बियाह में जात है, का करबे तू? अरे यार, मजा ना कर हमरे से। अरे, मौसी के ऊपर ना चढ़ा। लूटू राम, हमसे बोले ना, बता देते हैं तू। मौसी के ऊपर ना चढ़ा। मौसी के तेल ले तोरे। काहे पीछे क्यों के दादा पर हम चाहे जहाँ जाई। तू कहाँ जावे? तू गुड़ ले जावे? गुड़ ले रहा है तोरा, बतासा ले जावे। हटा, जा, जा रास्ता से, चला यार। अरे भैया, कहाँ उठे उठे भाग रहा? कहाँ जाता है? अरे बुआ के बराती जाता है, तू चलबे? हाँ, चली। हाँ, चला फिर। आवा, चली। चला। कौनी बा हमरे बुआ के घरा? अरे बुआ खो जहाँ होए। पहली बात तो टोका ना करा कर भाई, चाहे जहाँ जात रहा करी। अरे यार, जब जात हा, हमहू लिया चला हमरे बुआ के, हमरे बुआ के घरे ना आन पर ये सोचत रहे कि तू जानत हो कि जान, हमहू लिया। ना, चला, तू हटा बताई, हमका सब जा, जा, बात में लग जाबे। हाँ, जा। बड़ा यहाँ सारे तो हम जाती है। हाँ, अगर केहू आरी बगल आए, तो हमका तुरंते ऊ से बोल दा, हम तुरंते भाग लेब, आए। ये खड़ा रहा, अरे बोलिए, घर के आओ, ठीक? मुंह नीचा रह, देखत रहा। देखे रहे रे, केहू आवे न पावे। ठीक है, ठीक है। जब कुछ यहाँ का कंडिया भरा है, जाओ देखे के बताई। अरे यार, उ तो आवत है, उ फंसे, फंसे दे, हम भाग ली, नहीं साथ पकड़ के मारे बहुत हम। अरे, हमार कंडी भरबे? चला, आज तोरे भाई के बताई, चला। ए भाई, ये गलती हो गई भैया। नहीं, चला। भैया, भैया, चला। ना बता भैया। चला, बताऊ आज। भैया, राधे। नहीं, तू हमार कंडी चुरावता, कंडी यहाँ 3 रुपये बिकात है, चला। भैया, चला, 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 बताई, चला। चला। भैया, भैया, ना बताओ यार, भैया। बताओ। छोटू भैया, ए छोटू। का बा? का भवा, हमरे के कंडी चुरावत रहन। आराम से बोला तनी से। तवात का यार? अरे चुरावत रहन, का करी? कंडी ये मिलत ना यार। ए, होश में बोला। ऐसे हमार भाई कहीं नहीं सकत। चुरावत रहन, हमारे हाथ से पकड़े, हाथ से पकड़े यही। ठीक? कहाँ तो रंगा है तो है वो? अरे जो सब कहा थे कि रंगे हाथे पकड़े हैं, वो या, अब बोरिया में भरे हैं कंडी, और इनका समझा जा, हम जात हई, अगर अगली दाईं पकड़े तो 112 बुलाओ, पूरा घर लद के जाबे, हमारा जाबे अलग से, ठीक है, हम जात हई। अब तो नहीं हो भाई, भैया, अब तो नहीं। अरे भैया, अब तो नहीं हो भैया। आज के बाद? नहीं भैया, अब तो आज के बाद नहीं करो भैया। पूरा हमारा नाम मिट्टी मिला देता है। अरे तो भैया, अरे भैया, आज तेरा करम भैया, आज तेरा चल, आज की बात करे जी, सारे के। भैया, भैया। चल, अब थोड़ा जाए दे, जानता है। जौन होई के, तौन होई के, नाक ते कटाए ले है। लेकिन इहे जान ला, काका चोरी चमारी करे जानता है का होत है। पकड़ा गया, पकड़ा गया के बाद बेइज्जती होई गई। 2 रुपये की चीज के बिना तू साले के पूरे जिंदगी के तहस नहस कर लेबे। यही बिना भैया हरिन जानता है, सब केहू बतावत ही। चोरी चमारी बहुत बेकार चीज है, एकरे बिना कबो सब केहू के हाथ जोड़ के निवेदन, सबका हाथ जोड़ के निवेदन है कि चोरी चमारी बहुत गलत चीज है, एका सब करा जिन जावा करा, काहे बिना कि ऐसी घरों वाले की इज्जत जात है, हमर आपो सबके जाए, ए बिना कबो तोहरो जाए, जौन चोरी कई के आया है। ए बिना कबो का कहते चोरी जिन करत जाया, एक बोरी कंडी मतलब जो चोरी करे गया, पूरा हमारा नाक कट गए। ऐसी बढ़िया का है कि का कहते जाए के लकड़ी तोड़ लेके रहन तो का, अपने घरे दुआरे लगावे के जाए, लकड़ी काम चलावते, का मतलब रही चोरी करे के जाए के? अब जाए के बताए होए चारों कत्ती गली में कि चोरी होइ गए, बेइज्जती होइ गए पूरा, हमरो नाक कटी, सबके नाक कटी, ए बिना चोरी। भैया, चोरी। बस ठीक है, ठीक, चला।